हे जीजा। का हो? तू बहुत सुकुवार होइ गए हो। अरे सुकुवार के बात तू छोड़ो। का? कवन जादू चलाइ दिहो हमरे पहिया हो, बगैर तुमका देखे हम रहि नाहीं पाइत है। सही में? और का यार। बहुत मोहाए लाग्यो ना? बा, यह मना कहत है कि तहार घरा छोड़ के जाबे ना करी। तब ना जा। यह देखो, दिन भर सोवत है। ए, उठो तो। दिन भर तोरे सुतही देखात है और कुछ नाहीं देखात है। तब का करी रे? का करी नाहीं, खेतवा कुल बिलान चला जात है, ओका नाहीं सिंचक बिलगात है तोहरे, गन्नवा जरा जात है। अबहीं आधा घंटा नाहीं भवा है, ठीक है, घरे तू आपन वाली जनावे लागी। आपन वाली नाहीं जनावे लागी, नाहीं सुते क है, जाओ गन्ना सींच के आओ। बक, हम कहूँ ना। अरे तो उठाई तो फेंक दिए, जाना तुम तोरे भरे खाई नहीं, उठो तो। दिमाग खराब करे है। ना कचुआ कोई थे। कसम से बहुत दिमाग खराब कर दिए थे, नहीं तो चला जाओ। तू हमार दिमाग खराब कर देती, ठीक है? हम तोरे दिन भर सोई थे? नाहीं, सोवत नाहीं। का करी थे बताओ, दिन भर कुल काम करी थे कि नाहीं करी थे? हाँ, मोबाइल में यहाँ वहाँ कमाई तो करे थी, हरदम बिजी रहती, पता नहीं कहाँ। हम बिजी भले रहे थे, लेकिन कुल काम फिट करे रही थे, ठीक है? दिमाग ना खराब करो, हाथ छोड़ो। दिमाग उमाग नहीं, सोग नहीं है, चला जाओ सीधे में। बिलान जात है खेत बारी, ओकर नहीं देखात है इनके। बिला जाए, जाओ करो। नाहीं सोवे के कही थे। अपने मन के अब हम उल्ट देब खटिया। यस तू नाहीं मन, रुक जाओ। छोड़ दे कही था। तो उठ परो। नहीं, बस पानी लाई छोड़ दिए हम। बस, बस, सोते रह जाबो। छोड़ो, दिमाग खराब किया रात में एकदम। 2 मिनट ना सोवे दे। हाँ, हाँ, जाओ, चिल्लाओ। ज्यादा वो बना रहा था ये। दिमाग खराब है ये। हाफा आई है। जगाओ, जगाओ। चली बाबू घरे, भूख लाग गा बहुत तेज, मेड़ वेड़ एकदम बांध दियन है। हाय रे बाप, वाह रे बाबूलाल, इतना भर्ती लगाए के मारे गन्ना नाश किहा दियत हो। ए मर्दे, एक पानी और सींच दिहा होते तो बढ़िया से लहलहाए आवत एकदम से ना गन्ना। का करे खे, हमें दूसरे काम में फुर्सत ही न पावत होबो तू। गोरकी पतरकी रे, ओहे, गोरकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ उड़ जाए। बाबूलाल, ए बाबूलाल, अरे उठ मर्दे। का दोस्त, बड़ा आराम से सोवत हो? का करी भैया, मूड खराब रहत है। उसे तो जब मिलो तब तोहार मूड खराब रहत है। का होई गए भैया? मेहरारू बड़ी बेकार मिल गई भैया। ओहो, तो मेहरारू केकर नीक होत ही बाबू, नीक बनावे के परत है। एक बात बताओ। का? मने दूसरे काम के चक्कर में यार आपन खेत बिलवाए डारत हो, अब खेतवे में से आई थे हम। का होइगा भैया? अरे मर्दे, एक पानी सींच देते तो बढ़िया से और हरियाए आवत गन्ना तोहार। ये पाइप लेके जात रहन भैया ना, खेतवे में यहाँ क्यों का सींच दी। मेहरारू हमार बहुत कचवाए रहती, हम घरे ना आए रही थे भैया ना, इलाका के ठेका ले लिए थी बाबू, हम करवाए देते तोहार काम। मेहरारू ललचही होत ही हो, तो एकर मतलब का यार कि तू दूसरे काम के चक्कर में आपन नाश कर डरबो? अब उ कब्बो भैया हमें सुकून से बैठा ही ना दी यार, दूसरे के ठेका जुरते लिहा रहती है, बाय ना, अब्बे आधा घंटा उनके मंगरू के खेत गोड़त रहे। अच्छा। मंगरू खेते से जैसे आयन है, आधा घंटा के लिए लेटन खाए पी के कि आराम कर ली, 10 मिनट नाहीं बीता होई, आग पकड़ टंगरी खींच के बहा दिस यार खटिया पे के। अब आपन होई, पहले बताई तो भाई ना, ये कोई आपन गत बताई ना कि कौन गत करत है। नाहीं, नाहीं, काका नाहीं रह गए भाई, तो मनबढ़ होई गए ना। ना, उनहु न लियो, उनहु के ऊपर मूड हमार खराब हो जात। पता नहीं कौने आँखी देख के तब ब्याह की ना हमार हाथी निहाई तू ही हमें देखो। अरे तो मर्दे, शुक्र मनाओ ब्याह होई गए, क्यों ब्याहू राजी नाहीं होत रहे ब्याहवा करे, तोहार हमसे पूछो। ई का है भैया, कौनो कमी रहा? कमी नाहीं रहा यार, बप्पा तोहार कितना टेढ़ रहे, केहू सुन के जमत रहा? 19 साल का वो है, वो है कुल हुआ हम झेलित। तब भैया देखो हमार बौरहा कहा मानो यार, एक पानी सींच डारो भैया, वैसे तू परा गंधात हो, बताओ रतिया में नाहीं सोते हो? रतिया में सोवे दी तब तो, अब कोई फिर खेत सींचे के ठेका लिहा होई, घरे पहुंच जाई बस। सींचो, सींचो, बिलवाए देव आपन बाबू, हम पे का है भैया? का, कौनो काम धंधा तो है ना, और भैया पता नहीं का है मोबाइल में कचर कचर किया रहत है हरदम। ई आदत बड़ा गंधौरा भैया मेहरारून के आजकल के हो, जब देखो कचर कचर लगाए रहत ही, तो खाली देखते ही कि कहूँ बतवातो ही हो। खाली बतवात ही भैया, देखत का ही हो। दो मर्दे। तब और का। एक बात कही। जैसे पूछी थे, के हुए? दीदी हुए। बाबूलाल भाई तो हम कही थे यार, एक बात कही, बुरा तो न मनबो? अरे कहो भैया, कवन बुरा मानब यार। तोहार सढ़ुआवा ज्यादा आवत जात है हो। का बात करते हो, 2 साल हो गए हमरे मुहार ना दिखाई पड़ा। अरे मर्दे, तू तो खेते खेते रहत हो, हमसे पूछो, कई चक्कर वह रस्तवा निकरे न तो देखे न बहिरवे रहा भैया। का बात करत हो भैया? अरे बाबू, नाहीं विश्वास है, हमें कौन जरूरी है, कहियो सामने देख लेबो तब विश्वास पर जाई तुहैं। लालटेन भाई, आज तक कसम से बताइत है, हमार मेहरारू हमें ई बात नाहीं बताइस कि आए रहा जीजा। तब काहे बताई, ओकर जीजा हुए, नाहीं जान पायो, बौरहा न भयो। लेकिन भैया देखो, एक बात कहो ना, जब अपने आँखें काने से देख लिहो, तब भैया विश्वास किहो, हमरे बात विश्वास न किहो। तो चली बाबू, भूख लाग है। हमें कुछ गड़बड़ लागत है। तुहे लागत होई तो लागत होई, और हमें लगबे करी तो कौन फर्क पड़त है भाई? का बताई भैया, मूड बहुत खराब रहत है। चलिए सींच दी भैया हम। का सींचबो बाबू, पहले अपने मेहरारू के भैया चाल चलन देख लियो, नहीं तो जिंदगी बर्बाद हो जाई। अब भैया का करी यार, बाप हमार जौन मेहरारू लाए देहे से खून पिए रहत ही हरदम। अब जिंदगी वही से कटाई खा तो ऐसे अच्छा सुधवाई लियो। अब ठीक है, खेती बाड़ी के ख्याल रखो तनी भर, अब खेतिए बाड़ी के नाहीं, अपने मेहरारू के ख्याल रखो, नहीं एक दुई तीन हो जाई तब हो। अरे तो जइहा हम सरऊ मिल गया ना, और कहूँ अंचक पंचक कान देखें तो कचर के मारब इन्हें। अच्छा बाबू, चलित है, अब जाओ सींचो चाहे न सींचो, हमहू चली बाबू, भूख लागे बहुत तेज। ना फैलाए दी बाबू, चाहे रतिया में चलाई बार, लेकिन चलाई, सोवे ना दी घरा, ये लिए भाग गया ना पाइपिया लेके। ना, बड़ा गहरी नींद सोवत रहो तो हम कहन दादा देखी कैसे परा गंधात है। आपन बेटी के बताओ भैया, पकड़ टंगरिया खींच बहाए दी यार। अब और कोहिस ना कहो, बड़ी बुराई हुई हो, बेइज्जती। अब जैसे खास आदमी हो तब्बे तो बताएं। चलो ठीक है, अब निबाहो कोनो मेर काटो, का करबो? हाँ भैया, अब झेले खाइए है जिंदगी भर, का करी, बाप हमार बझाए गए। सढ़ुआइनिया नाहीं देखाती हो, कहाँ चली गए? सढ़ुआ तो दिन भर खेतन बारी में रहत है, कौने चीज की दिक्कत है साला? सोए दो आराम से, अब अइहैं तो मुलाकात होबे करी। पिछवाड़े नाहीं, कहूँ अलगे गई हुई। अरे राम, बड़ा आनंद आवत है इसी। जीजा, मने तू कब आइ गयो? अबहीं बतुआत रहो तो बतायो नाहीं है कि हम आइत है। वाह लियो, अब तुमसे मिले खातिर हमें परमिशन लेके पड़ी? तो बताइ दिए के रहा एक दाईं। जाओ यार, का करे जाई बतावे? अच्छा बैठो, जाई पानी वानी ले आई। बैठो, जब तीसरे दिन हम उतर जात हन तब का करे पानी पियबो? तुमरे नजर के सामने बैठो, बस पानी पंस के कोनो जरूरत नाहीं है। अच्छा। अब कहो। का? कहाँ गया है? गए खेते में। वह का फुर्सत ना दियबो? तब का करी, कुल कमवा परा रहत है तो। हाँ, 2-3 साल से इसे मिला जात है, केउ जान पावे तो दिक्कत ना होई जाए हो। भाई, के जान पावत है? ब्याह शादी भय बा, केउ नाहीं जान वान पाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ। पता नाहीं काहे तोहरे दीदी मइहाँ हमार तनको मन नाहीं लागत है। हमहू तोहरे बिना नाहीं रह पाइत है। वह उनसे हमेशा लड़ाइए करे रहत है। बे, उ सार छछुंदर घत है, तोहरे लायक रहा उ? नाहीं है, लेकिन अब का करी, शादी ब्याह होइ गए रहा। अब हमार वाली हमरे लायक नाहीं, तहार वाला तोहरे लायक नाहीं है। वह तो। अब हमरे दोनों जन के भव होत तो कितना मजा मारा जाता है। हाँ, सही बात है। शरम लागत है ऐसे, अपने मेहरारू नाहीं लइ जाइत है कहूँ। तो हमहू तो नाहीं जाइत उनके साथे कहूँ। आर्टी पार्टी में लइ जाए लायक नाहीं है तहार मरद हो। हाँ, तो नाहीं लइ जाए लायक है। तो तोरे बुआ के जौन नेउतवा है, हाँ। के जाई? का बताई, उनके साथे तो हम जाब नाहीं। तू हमरे साथे चलेउ ना। और दीदी कहूँ चलिहैं तब? उन्हें लइन ना जाबे, नाहीं लइ जाब उन्हें। हाँ, तब ठीक है। अच्छा चलो, ई सब बात तो हम 2 साल से तुमका बताइत है भाई। हाँ। का पुरान बात बताई? कहा रहे, थोड़े मुड़वा हमार खजुआत रहा साला। जाओ जीजा, तू जब जब आवत है तो तोहार कहूँ मुड़वा खजुआत है, कहूँ गोड़वा पिरात है, कहूँ हथवा पिरात है। आज हम दबाए उबाए ना पाइब, ना जुआ हियर पाइब। अब तुहीं सेवा करत ही, ना करबो तो दिक्कत होई जाई। तो दीदी से नहीं करवा पउते हो? भाई, भगभेलर ही, कुछ नाहीं जान पावत ही। तू सोए के आराम कर लो, हम जाइत है आपन काम करे। अब कैसे वैसे नींद लागी? बरवा खाली सहलावा करो, अब्बे देखो तुरंते नींद आइ जाए। बस 2 घंटा हम नींद मार ली, ओकरे बाद में तू घर के काम कर लियो, फिर मुलाकात कर लिया जाए। जाओ जीजा, तू कचुआए रहत हो हमेशा, सो। कचुआए रहित है मने? काव कचुआए रहित है तुमका? जब जानत ही हमार आदत, तब काव कचुआए रहित है? जाओ जीजा, तू जब जब आवत हो ना, बिना गोड़ डपटुआए जाते हो नाहीं। अब सहलाई तब तोहरे वहाँ आई। अरे तू डबुअट दियत ही, जितना थका रहत है सब मिनटों भरे में गायब होइ जात है, मजा आइ जात है। हाँ, सो। हाँ, हाँ, ऐसे सहलावा करो, बस तुरंत नींद आइ जाई अब 2-4 मिनट में यहाँ। का बनाए ही हो? बना दाल, चावल, रोटी, सब्जी बना है। अब दाल चावल हम खाबे? अरे रोटियो सब्जी है। अनीर पनीर मंगाए के बनावे के रहा। तो तुमका बतावे नाहीं रहा, तू जब होत है तब चला आवत है, बताउते हो नाहीं। अरे चलो ठीक है, कौनो बात ना है, एडजस्ट कर लिया। बाबूलाल भाई, ओ बाबूलाल भाई, बड़ी सेवा कराए डारत हो। अरे साढ़ू भाई, तू कहाँ रहे हो? का हाल है भैया? ठीक है, आपन बताओ। सब बढ़िया है, अपने बताओ हाल चाल। भौजाई तो तू इन्हें घर में बैठा के बढ़िया सेवा करत ही उनके। अरे तब का करी भैया, हमार जीजा हुआँ अंदरवा नाहीं सोए तो कहाँ बहरवा सोवाई दिया? अच्छा अच्छा, हुआँ भैया तहार मर्जी, जौन करे को जौन करो, हम ना हाथा मांगती, मैं हाथा दे देती हूँ अपन। जाओ, वही घुसेलो घर में धरा, जाओ ले लो। ठीक ठीक। बुढ़वा जतिया चीज मांग चला आवत। मांगता है का सारो? हाँ, कहियो कुदार घटा रही, कहियो फरुआ घटा रही, कहियो कुछु। एकरे सारे कटत ना आए। दिमाग खराब कर जब देखी त तोरन के हिरका रहत है। अरे, अब सोए जाओ तू, आए, हम जाई। कहाँ जात ही तू? तो का करी, बैठी रही? बैठी रहा, नाहीं तो जियरे ना लागी। यह देखो, फिर सोवत है। हे, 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 अरे उठबो। का ते 2 मिनट ना लेटे देते? कब से तो सोवत हो, देखेन है। हम चाहे जब से सोए तो मतलब ना रखो। उठो तो बतायो, उठबो। काहे ते खून पिए है आखिर, ते का करा चाहत है? उठो तो बताई, उठो। माँ डर बेइज्जत का रतिया भर तो सर ठेका लिया रहती हूँ, हमसे गन्ना सिंचवावत ही, ओकरे बाद में दिन में ना सोवे दिया तनी बार। तब सिंचबो नाहीं, तब कमाबो नाहीं, तो कौन मेर खाई जाई? हाँ, तो ये मेर ले चलो, कहूँ पेर दियो ना, कोल्होल उन डाल दियो। तब बम्बई चला जाओ कमाए। तो वहाँ तो वहाँ चिल्लात हो कि नाहीं जाए के कहूँ। नाहीं जाए के कहूँ। और एक बात बताई दी तुम्हें। हाँ। गाँव में की सबका समझाई दियो कि केउ आवे तो वहीं दुआरी से बुलावे और घर में ना हले। काहे, तोरे घर में मेला लागत है का? मेला ना लागत, चाहे जैसे उठे बैठे रहा, चला जात है फटाक से। के चला गवा रहा? चार्जर आए रहे। तो का भवा? तो गए रहे हाथा मांगे और घर में चला गए दरदराए के। तो कुछ लूट लइ गए? लूट न ले गए, कह दो कि जे आओ, जे बहरे से गोहरावे। हाँ जाओ, बड़की दीदी न बनो। दीदी ना का समझाई दो, सो ना है, जाओ खेत सींच के आओ। आखिर ते का करवे बे? अब के के खेत सींचे का? वा उनके अजवरे का। ते तो हमें मार डरबे लागत है। संझा के सींचे भी इतनी टाइम हम कहूँ ना जाब। अब नाई सोवे खाए। मने अजवरे के बाकी है कि नाई बाकी है? अरे अजवरे वन हेरे जात है। सुनो बताई। का? उनके खेतवा सींचियो, 10-11 बजे तक सींच दियो। हाँ। और फिर उनके नरदाहे के सींचे के, बिया डाले के उनके। ते का करवे बे हमसे? हम ना कह पाए कोई का, ठीक है, ठेका जे लिहा है, जे जाए करे। और 200 रुपया वो दे के गइन है। तो के कहारा ले लियो? तो कहन कि जाओ सींच दियो। हम ना जाबे, जाओ। अब जाओ, तू दिमाग ना खराब किया, जाओ। तो काहे एकदम दिमाग खराब करे रहत हो? घरा ना आवा करी। आओ चाहे ना आओ, कमावा करा करो। जाए तो कहूँ बगियन सोए, दिमाग खराब किया रहा। सोए ना, खेतवा सींच के आवे खे बस। सींच जाए तो अइबे जानिए, छोड़ो हमें। हाँ, जाओ। रसगुल्ला के खेल करत बा सढ़ुआइनिन के गाल, तोहरे ससुरारी में सढ़ुआइनिन के गाल। 2 दिन पहिले न एका गोड़े लायक रहा, का करी अकेले, काव काव करी, इतना खर होइगा, मेहनत तो तमाम लागी, लेकिन चलो एक आध 2 दिन में गोड़ बहाई दिया। हे, हे अंगना में बाबा दुआरे पे माँ। अरे, ये तो बाबू ललवा के सढ़ुआ होई, कहाँ जाते हो? अच्छा बच्चा, चलो बस दूध पानी अलाने होई जाई। खेत गोड़ब संझक। तू बाबू ललवा के बेचारे के सोच पाए के चूतिया बनाए हो, ठीक है। इलाका के ठेका ले ले हैं, एक लोटा पानी खेत में नाहीं पहुँचावत। बड़की काबिल बनी। इतना टाइट टाइट खेत है सारे, एका जोतवाए नाहीं देत हैं, गोड़वावत। मूड खराब रहत है। बाबूलाल। का भैया? भले तू यहीं मिल गयो हो। कहाँ रहे? कहाँ नाहीं रहे, नहीं पूछो। का भवा? आज दोस्त मौका बहुत नीक है। का भा, कौनो चीज बटत है का? खेत गोड़त रहेन अपन, जान जाओ, तोहरे पाए हम खेत छोड़ देहन अपन गोड़ब। का भा भैया? तोहार सढ़ुआ ससुर तोहरे घर ही आवा है, पर रास्ता में देखेन है आवा। का बात करत? एका छोड़ दियो और चलो रंगे हाथ तुहें अब देखाई। तो बहुत बुरा मारा बाज इन्हें हम साहब। आज दोस्त ही खातिर अपन खेत छोड़ दिहन, हम कहन अब इनके पीछे पीछे भागब। कुदरिया से काट दे, मेहरारू लायक ना बचे हैं सरवा आज, ठीक है, हमार जिंदगी बर्बाद किया दिया। और सुनो, एक जुगाड़ बताई दी थे। का? अगर पूरा हकीकत जाना चाहो तो। का? तू पीछे पीछे आई के, ठीक, और वहीं लुकाई जाओ अपने पल्ला के पीछे। हाँ। ठीक? हाँ। और हम बतवाब तोहरे साढ़ू से कि साढ़ू भाई, और बताओ का हाल चाल है, ठीक? हाँ। तब्बे पूरी बात तू जान पइबो। तो ठीक है, दिक्कत ना है, हमें आवाज देहो तब हम हलब घर मा। ठीक। चलो। लेकिन आगे हम ही चलबे। हाँ भैया, चलो, चलो, आज इन्हें बहुत बुरा मारब सार का। चलो। देख बाबूलाल, देख गाड़ी खड़ी ही। हाँ, तो ये गड़िया तो वही सारे क। वही के हुआ, हमहू जानित है। और सुनो, हम जाइत है तुम्हें गोहराई। हाँ, ठीक है, तो तू अंदर जाओ, हम ये दुआरे लगा खड़ा। हाँ, हाँ। हाँ, चलो। हे जीजा। का हो? तू बहुत सुकुवार होइ गए हो। अरे सुकुवार के बात तू छोड़ो। का? कवन जादू चलाए दिहो हमरे पहिया हो, बगैर तुमका देखे हम रहिन नाहीं पाइत है। सही में? और का यार। बहुत मोहाए लाग्यो ना? बा, यह मना कहत है कि तहार घरा छोड़ के जाबे ना करी। तब ना जाओ, हमहू नहीं रह पाइत है। हाँ। बाबूलाल, ओ बाबूलाल। ओहो रे, गाँव वाले तो और परेशान करे रहत हिन। वे नाहीं है। के हुए हो? पता नहीं के हुए। बा, तोहरे खिया मंगनी वाले पहुँचा रहत हैं सारे। जनते हो ना, सब मंग ही रहत है। हैं? और तू ऐसे करबो? का बा? कह लो भैया, कह लो। कुदाल लेके हम मंगनी का हुए दिए लाए? हाँ। हाँ बाबू, दिए लाए रहा। और साढ़ू भाई, का हाल चाल है हो? सब बढ़िया है, और बढ़िया है? हाँ, बढ़िया है बाबू। अरे, तोहरे घरे काम वाम नाहीं रहा? नहीं। हम बताई दी, ये हमरे घर के जीजा हुआ, आवे चाहे जौन करे, तुमसे कौन मतलब? अरे, हम ही नाई कही तो ना आवे, फालतू गुस्साओ ना भाई। अरे, हाल चाल पूछ ले दियो तो साढ़ू भाई, हमरो सबके साढ़ू हैं हो, रोज नाई जाता रहते तो हाँ, कवन ऐसन भैया नार व्यवहार गारा है? अब हमरे जीजा के बेइज्जती करत हो? हम बेइज्जती नाई करित है, हम कही तो बाबू ललवा के सोच पाए के चूतिया बनाए है भैया, रोज काहे तू आवत हो भैया ओकरे घरे? तुहैं बोले क हक नाई है, हमार आदमी नाई बोलत हिन, तू काहे बोलत? तू क्या हुआ बोले वाले हो? हाँ? हम के होई? हाँ। गाँव के होई ससुरऊ, रोज तुहका देखित है, ओकरे घरे तू बैठा रहा तो मने गाँव के बेइज्जती हमरे नाई होती हो? अरे तू गाँव का हुआ तो हम का करी यार, तू आए के दूसरे घरे टीका टिप्पणी करबो? अरे अब ना ठहरे हमरे घर के, नाई तो मारी डब्बा तुहैं भुनगा बन जाते हो भैया। क्या बन जाते हो? जाओ अपने घरे। जाओ। जाई? हाँ। बाबूलाल तो कुछ कह नहीं सकते। हाँ, जब वो नाई बोलत हिन तो तू ना कुछ कहा। ओ बाबूलाल। अरे बाबूलाल खेते खरिहाने में है, यहाँ कहाँ बाबूलाल बैठा? आओ भैया, आओ। आए गए भैया, आए, आए गए। जय राम साढ़ू भाई। हट सारे। चल जय राम रे। का इतना तेज तेज बोलत? चुप रहने, मारो तब मैं आजा पे लौट जाबो झूठे, ठीक है? या लंग ये का खुसुर फुसुर कर तुम मेहरबान से मार दे। अरे, ये मार भैया, मार सारे की बहुत सी इज्जत है पूरा गाँव वाले। कब से तू आवत? कब से आवत? काहे मारत बा? हट, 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 पीछे हो। ये बता, तू रोज हमरे खिया का लिए देता रहा तो? अरे, पहला बाजी। अरे, आज पहला बाजी। पहला बाजी, गाँव भरे में गंधात है एकदम एक चक्कर वही दिन। तू कहत रहे, वका ना आवे दो घरे, चार्जरवा के यहाँ, चार्जरवा बतावत रहा कि यहाँ गोड़े पे हम और धरे लिया था। हाँ, अरे भैया, आज ही वो है वीडियो चलत रहा। आज ही? हाँ। सारा अपने में हरे लेके ना ले पाओ, हम मार डर तो काम, समझे? अरे, बस, बस, बस। काट लिया होते सारे। हे बाबूलाल, हाँ? लाओ, हिस काट दी सारे। हाँ, तो इन्हें काट दे, कोनो दिक्कत ना है। तब ये हो जाए यार, मारो, अगर हाथ गोड़ टूट जाए, थे दी हम। मार सारे के, मारो, चुप पहले ना, हाथ। फिर अइबे? अरे बाबा, फिर अइबे? अरे बाबा। ए, इतना ना मारो, गुस्सा लगत है। तेरे गुस्सा ना लगे ना, अब तू का बतल आ गई। कान पकड़ाओ, कान पकड़ाओ बाबूलाल, कान पकड़ाओ इसे। अइबे सारे दोबारा हमरे घरे? हम ना आए भैया। हम तोरे घरे गन कब्बो? हाँ? ना गयो, ना गयो। तब तक काली आवत है ना? अरे यार, पहला बाजी आए ना बाबू। पहला बाजी आए, पहला बाजी आए। हम भरे गंधात है। सुना, हम खेत में काम किन करी थे, तो वह है रास्ता निकसत, हम दोस्त हर रोज देखी थे। अरे भैया, ना आई बात का यार? ना आई ना, तू का हम कसम से बता दे, भैया लाओ तो मार दे कर सारे के मरिन जाए लागे। भैया हो तोरे घर के मैटर हुआ, हम वो हाथ साफ के हम चली थे अपने घरे। भाग, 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 भाग। खत्म।